और दीदी? और का हुए बहिनी? हाँ। बड़ा अत होत है। तू ना जानती हो। हाँ, एकदम ये जान लिया कि तू तो एकदम ये जान लिया, वो है वो। बड़ा अत होत बा, इतना अत होत बा। अत होत बा, हे, देखत हूँ। जनाहिन जनाहिन से सुने के पड़त बहिनी। तब। अरे मोरी मैया। हाँ, आजकल ये जान लिया, एकदम ये जान लिया, इतना एक्सीडेंट हुअत बा, इतना कुल हुअत बाटे कि ये जान लिया, देखत हूँ, रोड वोड पे, लेकिन तब ये जान लिया। बहिनी, हम तो ई मान गए कि कुंवारी बिटिया किनारे धरो, जौन विधवा हो जाती, उनके ज्यादा तबला बजावे के मन करत। हाँ, दाई, हाँ। केहू बजावे के मन करत बा का? तब। अरे, हमरे गाँव में बहिनी देख ले तो। हाँ, बहुत है तोरो गाँव। यारो वारो सब, मने, काम एक ठोरे जज के वो खोल ले दुकान। हाँ, सही है। सब हम इनसे राय ले आएंगे। हाँ, हमार जियरा कच हो जाता है। हैं? हम कहीं बहनी हमसे ना पूछा करो। सही बात, सोचत ना कि वह है, जैसे मान लिया। अरे हम नेताइन हन तो अपने ताई हन, तोरे ताई ना है। सही बात। हम सबके और उल्टा सीधा काम क्यों तोरे लगे आए? नहीं भाई, जाने रहू, बहनी ये जान लिया ना कि जाने रहू, आजकल ये जान लिया कि फराडगिरी होत है। तो केतनो कह दिया केहू साथे, लेकिन एहसास ना है ना। एहसास? यही अपने बगल ये देख लिया। अरे बहनी। केतना किहे रहू? केतना किहे बहनी? हाँ। हे भगवान, तो मारी नरक से बचाए। जेलू से बचाएन, हर जगह से बचाएन, लेकिन हमार कहूँ गिनती ना है करी। ना है ना, तब ये जान लिया कि भैया, यही से हम सबको मना कर दियन कि केहू हमसे पूछे ना आवे, ना केहू हमरे लगे आवे। भले कह दिहो। हाँ, हम भैया अपने, तू अपने राम के नाम लेके अपने घरे रहा, बस। वही है। आपन।